का हो बनवारी क माई, देखातिउ ना ए सैती, कहाँ रहत हो? हे खदेरू क माई, ई घरे बैठी रहित बहिनी, हे गोड़वा बहुत पिरात है, चले वले के मन कहत नाय, यही घर बैठी रहित, कहाँ आई जाई। आवा बैठा आवा, बहुत बढ़िया किहू बहिनी जवन चली आऊ। हमार कऊ दिन से मन कहत रहा है कि तोहरे सबके लगे जाई, लेकिन चल पाइत नाय, यही के मारे ना जाए पावत रहे। अब तो बहिनी चल फिर लेत हो, तबो नाय सोचू कि आज दसन दिन होइगे, जाई देखी बनवारी के माई काव करत हैं। ए बहिनी, तनी चली आवत हो तो हमरो मने आन होई जात है, अकेले ही बैठे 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 बोर होई जाइत है। का करी बनवारी के माई, जानत हो हमार पतोहिया, पतोहिया हमार कुछ नाय करत बहिनी, कुल हमइन के कमवा करे के परत है। तिना भी उहे कमवा करत रहित है, कमवा करत करत थक जाइत है, अब जाए के मन नाय कहत कहूँ। अब बहिनी, जब दिन भर कामे काम करत रहब त कैसे जाबे आइब केहू के लगे? हमरे त खदेरू क माई बढ़िया बाटे, हमार पतोह कुल काम कइ लेत है, कुल काम, हम्मे कुछ नाय करे ओरे क होत बहिनी। हियाँ तक कि हथवो गोड़वो मीज देत है, जब से हम चल नाय पावत है, गोड़वा पिरात है, तब से रोज तेल गरमाए गरमाए मीजत है। अच्छा बैठा बहिनी। तोहरे बढ़िया बाटे बहिनी, तोहर पतोह कुल कइ धइ लेत है, तोहका कुछ करे के नाय रहत। हमार तो बहिनी जान ला नरक होई जात बा। तू नाय जनतू खदेरू क माई, तोहरो नरक ना होए। चार दिन का करा ना, कुल कमवा छोड़ द्या। कह दे हमार गोड़ पिरात बा, हाथ पिरात बा, मूड़ पिरात बा, ऐसे एक एक बहाना कइ के पड़ी रहा, हाँ? जब ना खाए के पइहें त खुदे करिहें। ए तो बहिनी, हमरो तो भुखिया लागे, हम काव करबै? चली आवा, का टहरत घूमत हमरे घरे खाई जावा करा जानू। हाँ बनवारी के माई, बतिया तो सही कहत हो, लेकिन जो हमार पतोहिया एक दिन देख ले ना, फिर जान ला घर में रहे न दे, जौने मकई है जनबे करत हो। मुँह के बहुत जोर बाटे बहिनी, बहुत। ए दुलहिन, दुलहिन, तनी चाय लइके आवा बहिनी, ए तहार चाची आए हैं। कहो बूढ़ा, तू आइ के यहीं बैठी हो? घरे घरे घर दुआरिया दे दिहो, और तू काम घरे भरे में हेरत है। अबहिन हे आवत है दुलहिन, अबहिन इहे जैसे आइ के बैठे है, पिछुए लाग तू आवत हो। हाँ, घरे दुआरे तोका कौनो काम बाय ना, अपने घरे बैठ उठ नाहीं सकतू। चल परबू दूसरे घरे घर दुआरिया दे, जब तक ना तू चार घरे जाबू घर दुआरिया दे, तब तक तहार पेट नाहीं भरत। बस भलाई यही में बा, तुरंत उठ के चल पड़ा अब। हाँ, हाँ, दुलहिन चला, चला हम आवत हई। चला ना, यही लागे चला हमरे साथे। आवत हो घरे घरे हमार बुराई करे। नाही बहिनी, तहार कौनो बुराई नाई करे दुलहिन, पूछ ले, पूछ ले बनवारी के माई से, अगर तहार कौनो बात कहे होई तो। जब नाई बुराई करे हो तो का करे आवत हो घरे घरे तू? का धरा रहा था दूसरे के घरे? चला, हमार बहुत जोर से चाय पिए के मन कहत बा, चला जल्दी से बनवा। चली बनवारी के माई, देखत हो कैसे सुनाई के गई। अब बहिनी घरा गए के बाद जवन गति हमार करिहें ना, हम जानत हई। हियाँ तो तने सुनावत हई तोहरे अगवा, घरा गए पे देखा कवन गति करत ही। ए, तुहूँ ऐसे हो, डरावा ना करा। आज जाऊ, चाय वाय ना बनाऊ। ए बहिनी, ना बनाई तो कहाँ रहब? अच्छा चली बहिनी चली, नहीं तो अब्बे और चार बात दे। गजब खदेरू के माई के साथे होत बाय। बेचारो बहुत बढ़िया मनई रही हैं, बहुत बढ़िया, लेकिन का जनी का इनके करम में लिखा रहा, पतोह ना सही पाई। का है अम्मा, का करे बलाऊ है? हे दुलहिन हे, आए रही खदेरू के माई, कहे तन कि एक घूंट लावा चाय बनाए के पियाए दा बहिनी। जनबे करत उनके पतोहिया का कैसे बाटे। ए बहिनी, लड़ाकू है लड़ाकू, इतना लड़ात है इतना, जब आए के हमरे लगे उ चार बात सुनाई गे, घरे कवन हाल करत होए उनके। हाँ अम्मा, सही कहत हो, जबकि चाची कितना बढ़िया मनई हइन, देखत हो, अब्बे आवत हिन त हमरे सबका कुछ ना कुछ अकेलिए बतावत रहत हिन, दुलहिन ये का एस कैला, ओका ओस कैला, हैं, कुछ ना कुछ बतौते रहत हिन, लेकिन तबो उनके पतोह उनके ना के दम के हे रहत है। उहे तो दुलहिन। अच्छा अम्मा, लाई खनवा खाई ला। हाँ, हाँ दुलहिन, लावा दे दे, एक ठी रोटी सब्जी खाई लेई। खनवा तो बनाए रहे दुलहिन, खाए लेहे हो तो। उहे खाना बनाए के धई दो, और हर बार घूमे लागो, और कुल कमवा के करे हो बूढ़ा, हैं? अइहाँ तहार बिटिया करिहें अपने घरे से। अबहिन हमार दुइ दिन से कपड़ा परा बा, काल हम नाय धोऊ है, अब आजो नाय धोई है। अब कलुआ के परा बाटे, उनके बाप के परा बा, कहिया धोई जाए बूढ़ा? जब घमवा ना होए तब धोई जाए। देखत हो बारिश बूनी कुल होत बाटे, रोजे टुपुर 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 चला रहत हन भगवान। लेकिन तोहका के सिखावे, जवन मजा घरे घरे घूमे में बा, उ मजा काम करे में बाटे। घूमा घरे घरे। भुलाई गए दुलहिन, भुलाई गए कपड़वा धोवे का। अगर हमरे ख्याल भय होत त हम धोई के गा होइत। जनते हो दुलहिन, आज 10-15 दिन के बाद हम निकरी रहे घरे में से। काव करी, घर में बैठे बैठे जान कचाई जात है कमवा करत करत। जब तनकी फुर्सत पाए कहे जाई घूम टहरी आई। मना त इहे कहत बूढ़ा न कि तहार झोटवा पकड़ के और नचाई गिन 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 नाचा, जैसे कबूतरिये नाचाथिन, जानो? इहे मन कहत है, काम बूत न करिहे, दूसरे के घरे घरे घूमिहे। जा, खड़े खड़े हमार मुँह ना टुकुर टुकुर ताका, जा खाना लेके आवा, हमरे बहुत जोर से भूख लाग गया। तबे बड़की भौजी कहत रही हैं कि तहार मेहररुआ तोहरे माई के बहुत अगति करत है, लेकिन हम मानत नाय रहे। हम कहियो अपने आँखी के आगे देखते नाय रहे, यही के मारे आज हम फोन कई के नाय आए। हम कहे आज चुप्पे में जाब देखब। हे दुलहिन, हे दुलहिन, जात है लेके आई थे खनवा। जितना हमें रोटी खाए को, पाँच रोटी खाओ, पाँच एक रोटी में घी लगाई दो और घी उठाए के ऊपर धई दो। हे दुलहिन, तोहरे में तो रोज लगाई थे, एक ठो बेटवा बाटे, बेटवो के हम नाय लगाई थे तोहरे डर के मारा। हम तो खाई तो इतना है दुलहिन घिउ घिउ तर, लेकिन बेटवो के हम नाय लगाई थे तोहरे डर के मारा। अच्छा चला, हम वहीं आवत है, हैं? और खाना निकाल के लेके आवा। कहाँ जात है माई? लागत बा, लागत बा हमार बेटउआ आई गया। ये कैसे आई गए बिना बताए आज? लागत बा हमार कुल बतिया सुन त नाय लेहे। अगर सुन लेहे होइहें त जान ले, आज हमार रहकूत न होए यह घरे में। तू कैसे आई गया बिना बताए? रोज तो फोन कइके बतावत रहा है कि आवत है, आवत है, आज एक्को आखर नाय बताया। अगर हम बताए होइत तो तहार करतुतिया कैसे देखित, ई बतावा। रोज हम बताए बताए आवत रहे तो सतर्क होई जात रहू है। हमहू के हरी वारी सन के भन के ई बात मिला रहा है कि तहार मेहरारू तोहरे माई के बहुत सतावत है, लेकिन हम कहियो मानत नाय रहे। हम कहे जब तक हम अपने आँखी से ना देख लेब तब तक हम ई बात मानब ना। अब आज सच्चाई देख लेहे, अब हमरे यकीन होई कि तू रोज हमरे माई के साथे ये दुर्व्यवहार करात हो। ई बतावा, तू चाहत काव हऊ, हैं? काव तू चाहत हऊ हमसे? जवन हम कमात हई, तवन तोहका देत हई, कुल पैसा के मालकिन तू हऊ, पैसा कौड़ी कुल तोहरे हाथे बा, तू काव चाहत हऊ? अब माई के काव देत हई? माई के एक ठो वस्त्र दे देत हई साल भरे में, और सुई दवाई बीमार होत हई कराई देत हई, और एक ठो रोटी खियाई देत हई, और काव माई के देत हई? कौन हम पैसा कौड़ी माई के दे देत हई? अगर आज माई के देत होई पैसवा कौड़िया माई के हथवा में होत ना, तो ऐसन व्यवहार न करतू माई के साथे। ए, हमरे आज गुस्सा लाग रहा है कि आज चली गई है कि बनवारी खिया घूमे, तो उहे हम देख ले, हमरे गुस्सा लाग रहा, तबे हम कहत रहे और कहियो ऐसा ना बोलित। चला, चला ही लागे हम पुछाइत है। ए, कैसे पुछाइबा, कैसे? अरे का और केहू नाई देखे बा का, तहार करतुतिया का तू करत हो? ए भौजी, भौजी हो। हाँ भैया, काहे बुलाया है? हे भौजी, तनी इनके करतूत बताई दे, ये हमरे माई के साथे काव करत हिन रोज। ए, का बताई भैया, काव करत हिन? जितना भी बताई, वो कुल कमई बाय जाने। जवन जवन चाची के साथे दुर्व्यवहार करत हिन, जितना भी बताई, कुल कम बा। चाची के मारे नाय हैं कि चाची के डांटे नाय हैं, बताई देव अपने मुँहे से। आज सुबेरे थोड़ी हमरे बूढ़ा से मिले चाची आई रही, आइन हमरे घरे लाख सौ बात सुनाई के गई हैं। ए भैया, चाची से पूछ ला, चाची खुदे बताई हैं। ई बताओ माई, आज तक तो हमसे कुछ बताए काहे ना कि कावे तोहरे साथे करत हैं काव नाय? का बताई बेटवा, का बताई? हम सोचे थे दोनों जने के जिंदगी में का करे का फूट डारी। थोड़ी थोड़ी बाती में बेटवा अब झगड़ा लड़ाई हो जाए दोनों जने से, जैसे ओल को हाँ ओल हो जाए, का मतलब नहीं करे। ऐ जवन कह पावत है, कह लेत है बेटवा। एक ताई हम कुछ नाय बताए है, जनबे करी थी कि इनका। अब हम जो कुछ बताई देब ना, तो डांट फटकार देबे। जब तू काम में चला जाबे तो हमार कुल गत कई नहीं है बेटवा, हमें मरबो करी है, लतियबो करी है, घर में से निकरी है, कुल गत कई नहीं है। यही के नाते बेटवा हम एकदम चुप रही थे, कुछ नाय बोली तोहरे आए पे। ए काव कहती हो बूढ़ा, ई काव? कहिया हम तोहका मारे रहे? अब इन कल्हिये मारे रहिन बेटवा, कल्हिये उहे बैट बल्लवा जौन कल्लुआ नाय खेलत, उहे लइके बेटवा दुई बल्ला हम्मे मारे रही हैं। का रे हरामजादी, तोरे एतनी औकात तो हमरे माई पे हाथ उठइबे, हैं? एतनी औकात तहार होई जइबे? रहि जा हरामजादा, रोज के भूत तहार हम उतार लेइत है आज जानू। तो बहुत मन बढ़ होई गया हो बहुत। हम चला जाब कामे पे, तो यही दिन भी हमरे माई से कुल काम करवाइबू डांट मार के, और जब तक रहब तब तक कुछ नाई बोलतू। जब तक रहित घरे में तब तक तो लागत एकदम सिधुई हऊ। छोड़ दे बेटवा, छोड़ दे, छोड़ दे दुलहिन का, अब ना मारा, छोड़ दे। आज माई रोकू ना, आज की तो ये घरे में नहीं है कि तो हमरा फैसला होई के रहे। नहीं बेटवा, नहीं बेटवा, अब छोड़ दे, छोड़ दे दुलहिन का, ना तो हम इन घरे में से चली जाबे। हमरे रहत भी दोनों जने अलग अलग होइ जा, हम नाहीं देख सकित ना। छोड़ दे जी, छोड़ दे, अखिया अखिया बहुत पिरात बा, पिठिया बहुत पिरात बा, बहुत मारा। अब ऐसन गलती ना करब, अब ना करब गलती हम। अब सासू अम्मा से माफी मांगत हई, माफी मांगत हई, हम कहियो ना उनका कौनो कष्ट देब। नहीं अबहिन तू और पइबू तब सुधरबू, अबहिन नाहीं सुधरी हो। नहीं जी, नहीं जी, अब हम कुछ गलती ना करब। हाँ, छोड़ दे बेटवा, छोड़ दे, छोड़ दे, ना तो हम घरे में से चली जाब, हम रहब ना। देखियो, वही महतारी तू सतावत हो, और वही महतारी तोहरे ताई घर छोड़े तैयार होइ गई बिया। हम बहुत बड़ी गलती करे है जी, बहुत बड़ी, बहुत बड़ी गलती करे हम, सासू माँ का बहुत सताए है। लेकिन अब ऐसा हम कहियो ना करब जी, कहियो ना करब, अपने गलती के सुधार करब। छोड़ दे, छोड़ दे हो, जाए दा, जाए दा, सुधर गई ना। हाँ बेटवा, छोड़ दे अब। ठीक बाटे माई, कहत हो तो छोड़ देत हई। सासू अम्मा, माफ कइ दा हम्मे, माफ कइ दा सासू अम्मा। हम तोसे गुस्सा नाहीं है दुलहिन। अब आज के बाद, आज के बाद सासू अम्मा तोसे हम कुछ न करवाइब, एक काम न करवाइब। वीडियो कैसे लाग भैया बहिनी लोग, कमेंट करके जरूर बताया, लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। धन्यवाद।